सुबह से ही कुछ खाई पी नहीं हूँ। अब यही थोड़ा सा नमकीन और चाय खा पी लूँ, नहीं तो हमारी सास अगर देख लेंगी ना, अरे तो उनके खोपड़ी में समा जाएगा। मम्मी के घर रहती थी, जो मन करता था वो खाती पीती थी, कोई रोक टोक नहीं था। और यहाँ पर जब से आई हूँ, छुप छुप के खाना पीना पड़ता है कि ऐसा ना हो कोई सासू माँ देख ले, कहीं कोई और देख ले। और यहाँ के लोग ऐसे हैं, अगर कुछ खाते पीते देख लेंगे ना, तुरंत कहेंगे, "अरे इतना खाती हो?" हाय रे मैया! अरे हे ललकी, हे, हे ललकी, तनी हियाँ, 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 हियाँ रे, हियाँ आओ। अरे हे देख रे बाप, ई तो भर कटोरा नमकीन लिया है और भर मग्गा चाय। हाय रे हमारी जिज्जी, अरे जिज्जी, ऐसन तो हम नाई देखेन अपने मन के कि बैठ के खाए हियाँ। आओ, नया नवेली दुलहिन रहत ही, तो हम बूढ़ा जवन दियत ही तौने खात ही, अपने मन से नाई छूती कौनो चीज। और ये नाई देखो, ये तो अपने मन के भर भकवसे हैं, दादा रे दादा, आग लागई जाए। कौन है? अब तो हमरे ललका रहाइस नाई है, इनका ई खवाई दिया, कहना राम दे बताई था, हमार खोपड़ी के बार जरी गए। जाओ हमार जीजी, जाओ बोलो, जाओ बोलो। यहाँ पतवहिन दादा खाना बनाई धई देती, लेकिन अपना से हिम्मत नाई परत कि जाए परस के खाए लिए। ठीक है, घर भरे खवाई दीन, जब बचा खाना तो खात ही। हमरे सबका जुग जमाना जौन मेर रहा। और ये न कही देखो, ये तो धौजे ही अकेला अकेल, चाय रे, गुल्ला रे, नमकीन रे, पापड़ रे, हई रे, हऊ रे, पकौड़ी रे, कबो ना इनके भई होई कि हाँ, तो जौन तू दे हो तो नहीं खाई हुए। कहे के नाई चाही ललका, ऐसे दलिया सब्जिया बनावत ही, उलच उलच एतना खात ही कि काव कही। चली सब भतार काटो बिटिया के बताई था वही लागे। हाँ, कहे के दाई नाई, अब खाए के दाई लिहे भर भदूल हुमके रहत ही। कौन है दरवाजे पर खड़ा है? ई बताओ, जौन उदय उदय खात बाटिउ, तहार बाप कमाए के धई गए रहे कि तहार माई परकटा कमाए के धई गई रही? नहीं, हमारी सासू कमा के रखे गई हैं, उन्हीं की कमाई खा रही हूँ। हाय रे मैया, देखो कैसन जबान चटर पटर चटर पटर चलावती है, तनिक भर नाई डराती है दादा। सुनाओ, खाए तो खाती है ना, लेकिन चल के आपके खेते में काम कराओ, जानियो, ई घरे हम नाई तो बैठा पाए कि घरे तू बैठी रहो और बहिरे से हम सादा मीट पीट के लेके आई, दूध दही लेके आई, ओकरे बाद कुल बहिरे से अनाज पानी सींच के लेके आई, घरे खाली बैठ के तू बिला लेना कि आई फुद का खाओ। तो मैं साड़ी पहन के बाहर नहीं काम कर पाऊंगी, ठीक है? मैं जैसे पहनती हूँ कपड़ा, वही कपड़ा पहन के चलूंगी बाहर काम करने के लिए। जीजी, हमसे कहा या नंगा ही चले, मुझसे कोनो मतलब नहीं है। तू चाहे जैसे चलो, हमें वैसे कोनो मतलब नहीं है, जानो बस हमार काम होए चाहिए। हाँ तो ठीक है, चलो। हम जा बनाई, हंसुआ उठाई लियो और जाओ दुई बोझ सादा काट के लेके आओ। मुझे सब पता था कि जैसे मैं चाय पीने बैठूंगी, कुछ खाने पीने बैठूंगी ना, तैसे तुम तांडव करोगी। देखो जी, मम्मी की आदत मुझे बिल्कुल पसंद नहीं है। हमारा खाना पीना हमेशा निहारा करती हैं। अरे यार, मम्मी के पीछे काहे पड़े हो? और दूसरी बात ये, अभी तो हिंदी बोले ना आवा। हमारी मेर कहे कि अवधी भाषा बोलो, तेरे को मेरे को बोलती हो मम्मी, इसीलिए और जल जाती हैं। काट ला झिनकू बेटवा सहारा। हाँ मम्मी, दुई बोझ काट के देखो लेके आई थे लदाई के। अरे हमार जीजी हो, देखो पतोहिया कहिया डेंगरही डेंगरही बाटे पातरी के। हमरे सब तो एक बोझ धैली थे, तन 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 करी थे, बिछलाई बिछलाई गिरी थे मेढ़वा पहिया। और हो का देखो दादा, तू होती तो बड़े जने से झगड़ा ही करत होती कि तू लादी के लेके चलो। हो देखो, वो खुदई मुड़ो धरे हा दुमका चलत है, तनिको जैसा लागत है एकदम फूल पाती गांजे हो मुड़ो। हाँ, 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 रे भतरा काटी, उहे तो हमार आँख उज्जर होई गए कि बताओ ले हाल, कि हे नाई है कौनो काम, लेकिन जवन कमवा करत ही दाएं पीट के धई दिए थी। अच्छा चलो मम्मी घर चलो, अब नहीं जाना खेत में, अब नहीं है सहादा। हाय रे मैया, देखो ले हाल, एकरे तनिको असर ही नहीं करत है। अच्छा, चलो दुलहिन ना घरा चलो और पीटो उटो बालो वालो, तब तक हम आई थे खेतवा से। तो चलो मम्मी, कहाँ जाती हो खेतवा में, कहाँ जाती हो? जाई थे बच्चा, तनी खेतवा देख आई, तनी क्यों काटे वाटे तो नहीं है, बाली वाली तो नहीं तूरे है। और सुनो, अइहाँ अगर वह फलानी, ठीक है, धान मांगे तो दिहो ना एको बून, एक बात जान लिहो, पीट के धई दियो सुखवाई कहीं कुटाई बाद में, नहीं तो मंगवैनियन के मारे जीव कचाई जाई। ठीक है मम्मी। अरे हो लियो जीजी, तोहरे खेतवा में के एकदम चकरुवट सब छोड़े बाटी ना आवत जाथिन वैसे, धनवा कचरत कचरत। अरे हे, ए भतरा काटो लुआ घे, हमरे खेतवा में रोड पिटाए हयो। चल हे ललकी चल, चल अब एक एक जनी पकड़ पकड़ हम झोंटा पटक देइत है। ये सब धनो मीज लिया थिन, वैसे चराई लिया थिन, छगरी मुर्गी चरावत थिन, और वैसे काटी ले गए हैं, बाली वाली तूर ले जात थिन। अरे हो देखो जिज्जी, हो देखो, अब भागत जात हैं गन्ना काढ़े। रुकी रहो, रुकी रहो, भागो ना, आइत है, आइत है, अब एक एक जनी पकड़ झोंटा हम निचोड़ देइत है। अरे हमार जिज्जी, नुकसान करे वालन के ना कुछ कहो, इतना नुकसान कई देती कि अब का कही। अरे धनवा के सीजनवा में तो कम, गेहुआ के सीजनवा में ऐसे सोझे सोझ का बता बोझवा रही गेहुआ का, एक्कौ बाली नहीं रही, अस कुल तूरी ले जइहैं। अरे जिज्जी, आग लागे जाई है अपने यहीं, ठीक है, दकाई कौन दलिद्दर एक गाँव हुए कि नाई आटत है, सब टूटा परा रहा, फिर घूरे आओ, कोपहे पर के नेनुआ खबहा नाई बचत है। हमरे अम्मा हियाँ है हमारे जिज्जी। कही थे मोट मोट, इतना मोट मोट, लम्बा लम्बा कोहड़ा, ऐसे फर फर लटका रहा था, जवन नीक नीक, कि ऐसे देखे लालिच लागत है। दखिनहा जानी नाई आपन गाँव ना, महा दलिद्दर एक गाँव हुए, ठीक है। अरे पोइया के पतवा तक नाई गन्नवा खेतवा में बचत हमार बहिनी कि पोइया के पतवा बची जाए। हाँ जिज्जी, का देखो अगले साल ही चौबे खेते में है नेनुआ रहा, और जे जाए दादा हलाई एक झोरा नेनुआ के वैसी लेके तूर के निकरे, एक झोरा नेनुआ के वैसी लेके तूर के निकरे, एक झोरा नेनुआ के वैसी तूरे, एक झोरा तूरे वैसी। ठीक है, ये से मियर सब धौजिन मन कई गन्ना की अब का कही। पनपा नाई बेचारू कई, 2 बीघा गन्ना एक्कौ टाली नाई निकरा। बहिनी कांबर बैठ के रखइबे करे, ठीक है, घर के काम देखे, अब तो जरा जाए इतना घाम होए लागे हन बीचे फिरू, काम देखे कि यहाँ दौड़ के खेती बाड़ी देखे, ऐसा ही तैसे लुटहो मचा है। अरे हमार जिज्जी भुलाई गयू, गेहूं के सीजनवा में जब पुरिया बान्हि बान्हि खेतवा में धरा गए रहा, अवनिया आई गए रहा, सारा पुरिया चोराई लीना बूढ़ा। ठीक है, ई बताओ, दसो बोझ मन के गेहूं नाई रहा, और उनके कम से कम रहा वही पचासन बोझ गेहूं दवाई है, जानी। है बहिनी, चोरी चकारी का आग लागे जाए, आओ चली घरे, चलो चला जाए, अब भाग गई, अब ना आई हैं।